ले बाबू। ले, ठीक है यार, ये। इधर चेक करा। हाँ, चेक करें, ठीक तो हो गया, सही है। है, जलता नहीं यार। का भाई, बार बार जरावत रे? रात ही खटिया मूत्या ना, तो लात मारे खटिया नीचे ढकेले का सुत्तरे रहा। अरे, एका सब छोड़ा बाबू, जौन बीतत या ओका बताओ, संजनवा का होए अब? का होए यार सूरज, सोचत तू है जौन तू सोचत हा। आज तो यार लम्बरदार कतौ गा बाटे। हाँ, लम्बरदार आज जो नहीं है। चला, आज दीपू से जौन है मिला जाए। हाँ। ओकरे बाद फिर सलाह करी तो नहीं जौन कहिए वह होए, ठीक है? हाँ। हाँ। एका रख दे, बाद में कर। हटाओ एका। चल, चल, चला। ए संजनवा, संजनवा, ए संजनवा, ये बे सोती नहीं है का ई? बाबू। यह दोपहर दोपहर में सोवा ही बरे कता टिक पाउती नहीं, नहीं बरे ससुरे से झापड़ मार निकाली जाती है। चला ठीक है, अब चला जौन है दीपू भैया के यहाँ कुछ राय लेके हमसे। चला। चला। गोरी गोरी गोरिया वाली बाऊ मिरिया चले कमरिया हिला के। अरे आँख मारे बाबूली धसा के। भैये, भैये। अरे दीपू बड़वा, राम राम। अरे काका, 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 जय राम, जय राम। जय राम भैया। भैया, भैया। और सब घरे पे हैं, हम घरे पे ही। सब अंदर रहा। अच्छा। नमस्ते भैया। भैया, भैया, भैया। भैया, कहूँ तो महीने उतारब पा नहीं। भैया कहत क्या है? बोले से पहले सोच ले। भैया का बताई, वो एक समस्या में फंस गया ही। का भा? इनका लग भागेन है पोंगा। हाँ। अब पोंगा मार के देहन बहिया है। हाँ। अब पोंगा खिया जब गए तो कहा था हमका रखब तब, जब हमका दा। सब कुछ छोड़ा, निरहू का कहत है, का बतावा, जेकरे बीहे रहे। निरहू तो मांग बहुत बड़ी हो गया है। अब लम्बरदार खिया करे, उन्हों कहें जौन मांगत है ओका दे द्या। तो हम कहे चली दीपुओ भैया से लड़ाई ली राय, वो का कहा थी। चला पहले हमसे, उनसे कुछ बतला ले रहा था, हियाँ आओ। निरहू के रहबो पोंगा के। निरहू के ना? अरे तो कह दे। मंजन तो नहीं करे का? नहीं। उससे मान चलिए, ये बात। ये नहीं सोआ। जानता काका? हाँ भैया। इनका उन्हें निरहू खेल चला, उन्हें क्या जहाँ बीही रही वही कह दिया। हाँ, तो वह हम सोच के हम कहे तो का सथवा चला फिर, चला, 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 चला। चला, सूरज, आओ। चला। पाइप ये धाई दी। हमका दे देते हैं यार, हाँ, चला। आओ भैया। चला सूरज बेटवा। हाँ। संजना निबाह हुई है। निरहू किया। ठीक है। हाँ। चला जैसे होए कीन जाए। नई झुलनी की छैया बलम सहरिया में कोई हो। बाबू बिना। ससुर, एक तो ठोर खोदबो भया कि बिना बिना करता ही रहा। या बात आओ, का जानी कैसे बोए ना है, बाबू नहीं ना। एमुन ऐसे उठा के कह दे सब तो। या। बाबू, उनका सबका बोले सही करे ना। बहुत बढ़िया जवाब वो पाए। हाँ, खूब बन के आ रहे ने मार, एकदम लम्बरदारी झारत रहे ने। लम्बरदारी उनका निकल गया है, अब चिंता जिन करें। अरे, अब तो एकदम जान ला वो नौकरी हो गई है। अब नौकरी बनी है। और का, वो खूब गुंडई बतावत रहे ने बाप बेटवा। अब समझ में आ गया है। बाबू, कैसे एका बोए यहाँ? कैसे बोए यही का? आड़ी बाड़ी बोए ना है, बोए क्या डुड़ही पे बोए दे यहाँ हुआ यही में। का बकलोली, कहाँ डुड़हिया पे यहाँ? कहाँ डुड़ही पाया है, वो बिनता नहीं, नहराई जात यहाँ सब। अरे हेरवावा जिन, नहीं तो अब तो हम झपड़ियउबो करब। क्या? पकड़ा ई सुथनी, सुथना का जनी का हुआ? बेना, बेना देती है, बेना का करें? बिया है? का भारी? अरे तो बाबू, एका धइला का उबाल के खावा दे। ना देत हूँ। चला, इतना रहा जा, कभी आन छोड़ दे। चल, ले ले। ले ले, चल। हम ले ले। ले ले, चल। अरे, मटिया, मटिया रखत यहाँ वहीं। चला, वहीं घरे झरियाओ। एक सब झरियाएल है तो और वो ले ले बाबू। और वो ले ले, हम लियो। हाँ, चला। चला बाबू। आवा, निरहू। चला बाबू, जल्दी जल्दी, गरू लागत है। अरे चलत ही रे, बड़ी ओस पड़ी गया है। हाँ, अति अति चला आवा तो खेतवा कैसे हिल के चला आवत है। अरे तो सीधा रास्ता चला जात कि हुआँ। हाँ, हुआँ मुँह पिया लग गया, इतना गरू है। चला बाबू, जल्दी जल्दी, एक धरा। ला, रख दे ई ठिया। हाँ, ए, उतरो हो बाबू। ई भाई रख दे, तनिक एक घाम लइ ले। अरे सुबेरे दादा। से काम करत करत थक जाएगा। अरे दादा हो, सबेरे सबेरे लइके खेते में हुई, यही ठंडी में मारे जीव लइ लेत है। अरे ससुर, तू तो हमहू से ज्यादा कांखत कुहिलत बाटे। का करी? हे बाबू, हाँ। निसवा को कौनो पता नहीं लाग, आ दीपुओ नहीं देखात है, हमका लागत है कि नहीं के गुना। तो नहीं यहाँ ससुर बाबू, हाँ? नहीं तो दोस्त रहत रहने, दिना भर में काल चक्कर मारत रहने। हाँ, छुछुआत रहत रहने, हम देखत रहने। अब नहीं देखात है। माता पालागी। जय राम। जय राम। ए बाबू, ए, दीपू आ गए, ले आए, नहीं ले जा है निसवा का। के का? निसवा का है, नहीं तू ही ले जा, गया है। का पगलान है का यार, हम कहाँ ले जाई? तो कहाँ गए? वो घरे नहीं ना, चली गए। घरे नहीं ना? नहीं। चुप रहा यार, मजाक करता है। निशा, ए निशा। जा घर में हेर ले, जा। बहुत ज्यादा निशा, निशा। अरे यार, तब कहाँ चली गई? पगलान है का? हम तो घरे कुंभ नहाए, मत लौटाई। कुंभ नहाए करे। आई बतावा, मेहरारू हमार या तो का मार फिकिर लागे। निशा, निशा। अरे यार, पूछी ना भैया यार, तू ऐसी बात करता है जैसे लगता है। पूछी ना हम कहाँ बा, गए कहाँ? तो तू नहीं ले गया। सारे मार तो रह जाए का यार। इनके सारे कोई भरोसा नहीं है। भरोसा तो नहीं बा। अरे यार, हम इतना ओका मया है, कुंटलन प्यार करी तो कैसे बकही करत है यार? अरे यार, हम थोड़ी लग गई भैया यार, ऐसी बात करता तो इल्जाम लगावता। तू ज्यादा इल्जाम लगाबो जिनका। अरे यार, काका, हम मूड खराब है, वो हम थोड़ी लग गए बाटे। ये का करे आया है, एक का बतावा, ज्यादा भाषण ना दे। बताया नहीं, लिया क्या है, आया नहीं, बतावा। कुत्ता वाली बात करे आए। महतो हमहीं लिया के आए हैं। अब भैया जौन उनके मांग यहाँ है, ओका हम सब देख तैयार ही है। हमार बिटिया अपने घरे पर रखे आराम से, बस हमार इहे है, यही बरे हम आए हैं। अरे तो ले आवा, दे दिया का, मुँह बजाए थोड़ी ना होए। भूखा के पेट तब पतिया जब दुई कौर अंदर जाए, जब कुछ देखे के मिले तब तो हम कह दे कि हाँ ठीक है, का लेके आए हाँ। देवे भैया, कहे तो महतो जो ना है। बस यह देवे, देवे, देवे से मतलब नहीं ना है, मिले के चाही। अरे बाबू, जनका जनते नहीं, ऐसा बहुत चालाकी करत है। पहले नंबर पे एक चीज जान ले, अपने बिटिया कायदे समझाए दे, कायदे से रहे। सवेरे उठे, चाय नाश्ता बिना कहे बनाए के बाबू को दे, हमहू को दे, और जौन कहल कहा जाए ओका करे। मेहमान जौन भा गलती होई गई, ओका माफी द्या, और इनका अपने हियाँ रखा, जौन आहा जमीन वमीन बतावत रहा, ओका सब तोहरे नाम हम लिख देबे, ठीक है? और जौन रॉयल एनफील्ड देख कहे यहाँ, वो भी देबे, लेकिन अबहीं पैसा नहीं बाटे, ओका आगे तो कम दे दे, ठीक है? इनका अपने साथे रखा और जौन हो सुख सुविधा से रहा जाए। पहले हमार बात सुना, बात हियाँ न होए, चलो हमू बात होए किनारे। और एक ये है, इनका लिया के आया है, हियाँ लम्बादारी के ना, इनका हटावा जाए घरे। हमार तो हाँ बात होए, डायरेक्ट बात करा। चला इनका भैया। का हो, ये बोला के हमका इज्जत देवावत है? अरे यार, नहीं, नहीं, कुछ नहीं करा, चलते भैया, जय जय राम। हाँ, जा, जय हो राम, जा। चलो, हम किनारे बात हुई, आवा। चला मेहमान। हाँ, बाबू। बाबू, आवा। अरे बड़े अच्छा चूतिया बना है यार, निसुआ कहाँ चली गई, हमरे समझ के बहरे है। इनके खिया नहीं ना गए कहाँ, हमहू नहीं लिया के। सारे झूठा इल्जाम लगावत हैं, एकर खोजबीन हमका करे के पड़े। चली बताई। सुना महतो। हाँ भैया मेहमान। तोहार रुपया बिना हम नहीं मरा ही, ना तोहरे उल्टी पुल्टी बिना मरा ही, ठीक है? हम तोहार खाली घमंड तोरे खातिर करत रहे, तोका जनवावे बिना। तोहार बिटिया गलती करत रही, एको बार समझावत नहीं रहा बाप बेटवा। और तू जौन देत है ना, हम दहेज वहेज नहीं लेब। दहेज लेब और देब दूनो महापाप है। और देवे के ना चाही। बिटिया नहीं बिहा जात, जेकर बिटिया बिहा जात है तो कायदे से बिहा जात, तो घरे के लक्ष्मी है, समझे? उनका बेचा नहीं जाता है। मेहमान एकदम सब कुछ जान रहे, जानत है, अब नहीं मान पाएन, का करी? हाँ, तो अब एका जान ला, अब केहू का गांव समाज, देश विदेश सब का कहत ही, केहू अपने बिटिया के सौदा ना करे। केहू न करे मेहमान। बस इनका कायदे समझा दे, कायदे से घरे में रहा, घरे के लक्ष्मी है, और जा कौनो शिकायत मौका हमरे तरफ से न मिले। चला। चलते हैं मेहमान, महतो हम चलते हैं। और ठीक से रहा है अब तूने घरे, ठीक है? और दूसरा घर अब ना आए का चलते। यहीं रहा नहीं साथे और इनके सेवा करा महतो के। जा, जा, हमरे घर खा पिए कमी नहीं न, जा। अरे। हाँ बाबू। ससुर, आवा, हटवाए दे है। जब मिलत रही ही तो का हुआ ले महा तोहार मुँह फूलत है। बाबू का करबे? दहेज उहेज न लेके चाही। राजा बाबा कह के चला गए कि आँधी के आम दहेजे के रुपया, तो जोगे नहीं पाए साथ पर। हाँ। और का, आदमी के जान न मारे के, ओकर शान मारे के चाही, उनका शान मार दे। शाबाश बिटवा, शाबाश। बहुत बढ़िया। ले बाबू, ले। ठीक है यार, ये। और चेक करा। हाँ, चेक करें। ठीक तो हो गया, सही है। सही है, ले जा, रख दे। सही है। ओ मुंडा गोरा रंग देख के दीवाना हो गया, हो मुंडा गोरा रंग देख के दीवाना हो गया। बहुत ज्यादा गाना वाना गावे लागी है। गाना वाना गाई ना का? काम नहीं करे के दाल नहीं कर पावती है, गाना गावे बैठी है। आपन बाटी, आपन ले धरा, धरा हम जात जा, धरा आपन। तो हम सब सुनत आई बैठे बैठे, जौन तू इनका सिखावत हा, जौन तू इतना गचर गचर करत है ना, उनका बोल के बतावत हा। हम का कहे इनका? अब तू चल जा। ले अब डरा अब एका। जब उ गावत रही तो गवाइन देहे होते हो का? का गइहन है, बजइहन। ले अब करा, अब कर दे ये। जाओ डर के देखे। अरे माई रे, कैसे डरा है? हैं? हैं? तो बताओ का? कैसे जाए? तू सब अपन दरे पर आए, चल तुम अपन बढ़िया एकदम नागिन धुन पर बनाई अपन रील, एकदम ट्रेंडिंग में चलता है। बस। देखी घर में का हो, कहा कुछ खाना पीना बना कि नहीं बना? बताओ हो। हियाँ ले आके खटिया ई बहाय दे, हाय तोड़ तार के धर दे, हाय। ए बाबू नागिन, बाबू नागिन, ए बाबू नागिन, बाबू, ए बाबू, बाबू। का भइल बुआ? ए बाबू, ए बाबू, मेहररुआ नागिन। मेहररुआ नागिन? हाँ बाबू। ऐसे, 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 ऐसे काट दिया। कौन मेहररुआ नागिन? अरे, कंजनुआ नागिन। ऐसे, का बात करता? ऐसे, ऐसे मता दिया। का सारे, नहीं बाबू, चलो तो कर, चलो, चलो बाबू, चलो तो कर। अरे क्या? हाँ बाबू, चला दिखाई तो का, चला। चला, चला, चला। आवा, आवा, आवा। ए, या मोरे, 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 मोरे। एक ही रील बनाए नागिन वाला, तू 1 मिलियन चला गो। अब की तू इहिस बेजोड़ बनोबे। चल, कहीं बनवाए। ए बाबू, या देखो, अरे बाबू, अरे बाबू, तो नागिन बन गया। संजनवा के तो बाबू भेज दिया, लेकिन निसुआ के पता नहीं है बाबू कहाँ चली गई। अरे, अरे भैया, कहाँ के आफत, कहाँ के आफत भेज दिया हमारा जीव का भगवान। अरे का भा मेहमान? अरे वो तो नागिन ही है। का बात करता? नागिन नहीं तो संजनवा गए हैं, कहाँ नागिन ही है? अरे वो नागिन ही है, इच्छाधारी नागिन ही है, चला दिखाई। चला, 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 चला। चला, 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 चला दिखावा दे, चला। चला बाबू। आओ, देखो, देख जरा। देखो। कहाँ है नागिन यहाँ? संजनवा? हाँ बाबू। यहाँ आ पहले, यहाँ। चलुआ। आगे आओ। कैसे बाबू, तू सब आ गया यहाँ? का है, कहाँ, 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 कहाँ है नागिन यहाँ गए तो? तू तो नागिन यहू। नहीं बाबू, हम नागिन का है, तोका लागत हम नागिन यही। तो का ऐसे कर दिया आपने? वो इंस्टाग्राम पर रील बनवत रहे हैं। अरे ऐसी तैसी में हमार जो भाग खोल दो, ये रील बनवा रहा है। आओ, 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 मार, आओ, मार, आओ, मार। हैं? सवेरे से ना खाना ना पानी, रील बनवा बिना दुबरानी है। रील ना बनवा रील बिना तो का रहा का समझा दे, लेकिन समझा। देखा, देखा, थोड़ा आवाज चली जाए। हमारे जहाँ से उनका तुम्हारा दूजे लग गया, मार हम जा नहीं किया, यहाँ जितना तोहरा नुकसान है। ए बंटी, जा तू, जल्दी खाना बनाओ, आज की मार देखे ना, तो ओकर मार लाता कह दे, थोड़ी ऐसी तैसी मारे मार दूंगी क्या आदमी? अब ठीक है। हम तो बाबू डराई गए एकदम। अरे, हमारा जीव जान गया एकदम, अनाथा हो गया। चलो, चलो, जल्दी खत्म हमको।